है। अब कब चलबू तू दादा? ए बड़की दीदी, का कहत ही हो, जल्दी निकरो। आ चलो जल्दी, अबेर होत है, बसा जा लाग, हमरे घर पछड़ी आब अब्बे। चलो हो बड़की दीदी, नहीं तो अब हमरे चले जावे। आ कब से तू हमरे अगोरी थन, बोलाई थन, आ घर में के निकरत काहे नहीं हो? अरे ललकी दखिनैया, तोरे तो झंडवा बड़ा भारी भारी लियायू रे राम के। हमहू खातिर एक ठो झंडवा ले आवत हो, कहाँ तोरे झंडवा पाहियो? खरीद के लाहियो कि फ्री में तोरे पाहियो? अरे बड़की दीदी, राम राम, राम राम। राम राम ललकी दखिनैया, राम राम राम। ए बड़की दीदी, जाबू नाई हो? नाई अबेर होत है, कब चलबू? ए बड़की दीदी, अभी तो तैयार नाई भयू। अब बस अब छूट जाई तो कैसे हमरे जावा जाई, पैदल जावा जाई? अरे नाही रे ललकी दखिनैया, कैसे पैदल जावा जाई? बस में जावा जाई। हम तैयार हन, सिर्फ हम्मा जाए भरी खाए। बनवरिया का अगुवाई था कि बनवरिया आवा तो चला जाए। ए बड़की दीदी, भैया का अगुवारत अगुवारत तू ही बैठी जाबू, बसो हमन का छूट जाई। और सभे जाए सीटिया छका लिया है, अब हमरे पाछे सीट पाई। ठीक है, तोरे घर चलो, अब हम बनवरिया का अगोर लेथन, थोड़े घंटा ना आई, तब हम तोरे घर आई थन, तो चला जाई, बस अब बैठा जाई। और तोरे बस अब जाए ना, कहीं बैठा, हम्मा लिया रही हो, तब चले हो। अरे बड़की दीदी, जल्दी चलो ना, तो बस छूट जाई, तो बस हम सबे बैठत रहा, हमरे ही पछड़ी आवे। अब बस चालू हुए वाला है, जल्दी ये चलो, और लेट ना करो। जा हम बनवरिया लगा फोनवा लगाई थे, देखी बनवरिया फोनवा उठावत है। हेलो बनवारी, कहाँ हो? जल्दी आओ, आवत हो? हाँ, जल्दी आओ, लेट ना करो। ये ललकी दखिनैया अगुवारत न अयोध्या जाए खातिर। आओ, हाँ, आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, पहुँचो 5 मिनट में। हाँ, ठीक है, तब फोनवा रखी था, 5 मिनट में जल्दी आओ, लेट ना करो। हाँ ललकी दखिनैया, तोरे चलो, बनवारी आवत है, और कहा था 5 मिनट में आई था, और तोरे चलो, मन्हे लेके हम आई थन, और तोरे बस में बैठो, सीटिया छकाए रहो, और हमरो हिस्सा बनवारी की हिस्सा छकाए रहो, और हम बनवारी के लेके आई थन। हाँ, दुइ ठो झंडवा और मांग ली है। ठीक है बड़की दीदी, हमरे चले थन, तब तू जल्दी भैया के लेके आओ। और का का लेके जाबू, हाँ, खती का खरीदे हो? दखिनैया, हम ढेर सामान ना लिया रे, सीता खातिर पूरा सिंगार के सामान ले लिया हन, और उतना हमरे पैसा ना है ले भरी। वो कर्जा काट के लिहन, केहन केहू खातिर न ले तो सीता माता के सिंगार तो ले ले, तो वो खरीद लिया हन गहन 2000 का। हाँ बड़की दीदी, हमहू दियवा ले लिहन कि दियवा बारे खातिर काम में आई, तो दिया हमहू ले लिया रहन। अरे बड़की दीदी, हम तो मेकअप का सामान ले लिहन हो सीता माता खातिर। ठीक है बड़की दीदी, हमरे चली थन, तब तू भैया के लेके जल्दी से आओ। बहिनी चली जल्दी, हमरो चली, चली देखा अयोध्या। अयोध्या तो अभी कबो गा नाई हन, लेकिन जाई देखी, आज राम भगवान के दर्शन कर आई, आ जाई ही खुशी में तनी भर वही बहाना घूम तो आई। अयोध्या भी हम देखे नाई हन, लेकिन जाई तो देख आई आज। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, जय श्री राम, जय श्री राम। हाँ, जय श्री राम, जय श्री राम, जय जय राम, जय श्री राम। ओ मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, ओ राम आएंगे, हो मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे, ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, ओ राम आएंगे, हो आज मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, ओ राम आएंगे। ओ सबरी जोहे राम बाट की, सबरी जोहे आज। हो राम आएंगे, हो आज मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, हो राम आएंगे। ओ सबरी जोहे राम बाट की, सबरी जोहे बाट। ओ राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, ओ दीप जला के मैं दिवाली को मनाऊंगी। ओ मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। ओ मेरे जन्मों के पाप आज मिट जाएंगे, राम आएंगे। ओ मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। ओ राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, ओ राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी। हो मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। हो मीठे मीठे मैं तो भजन सुनाऊंगी, हो राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी। ओ मीठे मीठे मैं तो भजन सुनाऊंगी, राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी। ओ मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। हमरे जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे, हो राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। अरे ललका दखिनहा, तनी जल्दी चलबी कि नहीं रहिया भजनिया करे लगबी। यहाँ देखत ही लेट होता तोहरे लोग, तो जहाँ देखो तहाँ भजन शुरू कर देत ही। अच्छा लिखन भैया, पहुँच तो गवा गए, मंदिरिया लगे ही तो हवा गए, अब कितना दूर बा? अब सबे मस्ती में झूमत गावत है, नाचत है, भजन करत है, तो हमरो सोचली तनी हमरो आपन प्रैक्टिस कर लिया जाए। अरे हाँ, अबहिन ले घरे दुआरे गाय भजाए ना पा रही, तो रहिया प्रैक्टिस करे आए बैठी। आ चुप रहा दीदी, आ देखा कुल होई गवा के, पहुँची गवा के, एक ठो भाव भजन होई गवा के। और दीदी बहनी आप लोग हमारे चैनल पे नए हो तो चैनल का सब्सक्राइब कर दियो, वीडियो का लाइक करे बिना तो बिल्कुल ना जाओ। और दीदी बहनी आप लोग के राम प्राण प्रतिष्ठा महोत्सव में आप लोग के हमारे तरफ से ढेर ढेर सारी शुभकामनाएं। हमारे वीडियो देखे खातिर आप लोग के बहुत बहुत धन्यवाद।